का लड़के? का है बाबू? हमेशा नशे में रहत है? हाँ बाबू, आदत आई है, आदत दवाई नाइन है। आदत दवाई नाइन तो सब दुनिया जानत बा, लेकिन पियब छोड़ दे, मैं जाबा घर में मेहररुआ तोहे कूटे आज। बाबू, हम बिना पिए ना जी न पाब, जनता यहाँ। हाँ। मेहरारू खूने चाहे कूटे, हमसे ना मतलब बा। जा तब कुटवावा, हम ना जाने। हाँ, हम जा। तू दारू पी के आई है ना? हम दारू ना पिए ही। लरबरात आ, खुदे पता चलत तू दारू पिए हा। हम दारू ना पिए, एक दाईं कह दे, कह दे, मान जावा का, ठीक है? अच्छा, तू खा बेटवा कसम के दारू ना पिए ही। बेटवा कसम, हम दारू ना पिए ही। चलो ठीक है, नदिगाड़ू झूठ बोला था, वो तो पता चले आवा। हाँ, अभी मजा आएगा ना। कहो हे नदिगाड़ू। का हुआ है? हमरे ई ना समझ में आवता, खा तू अपने बेटवा कसम, कहाँ के पड़ोसी के बेटवा बीमार बा? ओकर बात तै छोड़, पहिले हम्मे ई बताओ, खाए जब अपने बेटवा कसम, त काहे की नहीं बीमार बा?